बहुत तेज लाग रहन, पेट पिरात है। आए है चोराए के ऊख तोरे, बतावत यह कि लैट्रिन के बहाना करे है। काका मारा इन्हें, रटिए के सब काट ले जब उखिए। सुनत हा? का बा? पैसो वैसो निकलवाए बाटे? पैसा? हाँ। का होए पैसा? उ एकादशी कल मेला या ना, उ मेला देखे चलब हम। मेला देखे जाबू? हाँ। का करे तू जाबू मेला देखे? सब जाइए तो का हम ना जा सकित का? अरे सब जइहें, सब जाए तो ओका नहीं जाए क्या, समझू कि ना? ठीक बा, जाब ना, मगर हमरे खातिर भूखी रहब, हमका ऊख ऊख ले आया, गंजी ले आया, फल फलूद ले आया। मतलब फल फलूद जरूरी है और चाहे कुछ हो चाहे ना। अरे हम कहत है ऊख ले आओ, ऊखिन तो चढ़त है। हाँ, गंजो चढ़त है। तो दो चीज ले आओ, फल कौनो जरूरी ना बा। तो मान लो ओका दोनों में चढ़ाए उढ़ाए दे, पूजा पाठ होइ जाए, तो खाब का हम? जब पूजा पाठ होइ जाए तो खाना खाई जात होए। महा पागल बाटे, सारा दिन भूखा रहा जात है, संझा के हुए गंजी उंजी खावा जात है। अच्छा चला ठीक है, ले आओ भाई, फिर और का बताइए। अब मान ले टिकिया समोसा ना खाए पाउब, चाट, तो गंजी ले आया और फल फलूद ले आया, का सब तो खाई सकित है हम। चलो ठीक है, कौनो बात ना, लेकिन पैसा ना निकरो, जो रखे आओ दे दे। ओ हम आपन पैसा रखे ही देब ना, पहली बात बता देते ही तोका हम। ले लेते देते ना, सब खर्चा कर डाला था। अरे तो हमहिन से लाई के धरा तू, कतहु लौटू ना है। अब दे दे जौन चीज हुमाए हो जाए, ठीक बा? ओमन आपन हक ना जतावा करा। गजब आदमी, यहाँ बैंक बंद है, कहाँ से हम पैसा निकलवाई? हैं? चला ठीक है, जाते देखे कतौ मिल जाए तो ला दे। बाबू से मांग ला, बाबू रखे बाटेन पैसवा, माइक देखावत रहन है। अरे बाबू रखे हैं तो अपना बिना रखे हैं, हमरे बिना तू बताए बैठी है ऐसे। लाइके दे देबे उनका, तब उनसे मांगत तोरे शर्म ला, हम अपन पैसा न देब, मगर सब चीज आवे बता देते हैं। जा तही कतौ देखब, कर्जा ऋण काढ़ब और का करब। यार, एकादशी आ गए हैं। यार, काका के तो गन्नो तगड़ा है यार, आइयो ना आया है। खरीदे से अच्छा का, हम काट देते दुई बोझ, 1000-500 कमा ले, लेकिन यार, इस जाब तो दिक्कत होई, कोनो बहाना से जाब। ये मिल गई भाई बुआ। हट ना। जल्दी जल्दी काट ली भाई। बहुत मस्त मस्त है। यही शुरू करी तोड़। पहले तोड़े के बताई है। अरे हेलो, नहीं, हे, रुक, रुक, रुक। का होता है यार? का होता है? कुछ ना काका यार, दुई नंबर पर यार। उखिया काहे पकड़े आई? उखिया पकड़ के बैठत रहे। पकड़ के बैठत रहे? अच्छा, मतलब लैट्रिन के हिसाब से आ रहा है? लैट्रिन हिसाब से, लैट्रिन करे आए रहे, पेट करे आए रहे ना? हाँ। उखिया काहे तोड़ती है तू? ओख ना तोड़ दे काका। अरे तोहका लैट्रिन करे रहत तो खेतवा में आए कर धरी में खेतवा में, उतना बड़ा जंगल है, रहरिया में ना जा सके। अरे यार काका, बहुत तेज लाग रहा। अरे तो हमारा खेतवा बाटे, हम कहती बगल है, हम बैठ गए होते हैं। हैं? बताओ तो, बहुत तेज लाग रहा, पेट पिराता है। आए है चोराए के ऊख तोरे, बतावत यह कि लैट्रिन के बहाना करे है। काका महाराज ने निकल गए। ऐसे हम कहा था, परो साल तुहिन तोड़े रहे ना ऊख माए। परो साल हम ना तोड़े रहे। तब के तोड़े रहे? वो चोन्हर तोड़े रहे। चोन्हर नाही तो का खींचब ही गलवा पे एक चटकना ना, होश खतरे में हो जाए। अच्छा बेटा, तो तू का हुआ, का कर रहे हैं? ये उखिए रखो तो वही हम। ससुर के नाती, त्योहार आए है तो आए है, ऊख चोरा के तोड़े तू। कौन त्योहार आया काका? एकादशी ना। हमको ना पता। पाथ दे भाई ससुर के नाती, गलवा 2 इंचा बड़ा इहो जान ले हा तोहका। अच्छा, काटे काका। हाँ। उखिया तो है बहुत मस्त है यार। हाँ, तो मस्त है, मेहनत करे, निराए गोड़े। देखिए, अच्छा, हमरे यहीं से टूटे। नहीं, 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 तोड़ ना, एठे भाग, निकल, निकल ना, खींचिए भाई, तुरंत भाग यहाँ से। अरे देखा तो काका, कितनी मजबूत है, देख ले। तोहरा के नाहीं ना, एको कुदार गोड़वाया है कबो? लिया है चोराई तोराई तू। अरे हम अपने खेते में गोड़े, तोहरे खेते में आप गोड़े? का करे हले, का करे ऊख पकड़े का? साफ साफ बता दे रहा, खून ना बातों का हम। असल में यार काका, हम गोड़े से कम, वो है ना, गोड़ पिराता है। हाँ। हम कहे ऐसे बैठ के आराम से, ऐसे देखा। या बहानाबाजी तो है। पहले उठाओ डिब्बा, भाग यहाँ से, भाग, भाग जल्दी। हम चला जाए हरारिया में। तेरी चोरी का। हाँ, जा भाग रहा, भाग, भाग। आय हाय, हियाँ ऊख तोरे तू। आज के बाद खेत में दिखाई पड़े ना, डंडा से मारा तोका, इहो जान ले। ज्यादा बोलबे ना। हाँ। रटकी सब काट ले जब रहे उखिए। का काट गया था? इन्हें बताई दिन जाता है। चल, चल मुँह। तारे मर जाए, निकले देबे। अरे माझिया, का बाटे? उल्टा ये जबनिया तू। भाग ये। सुगनाती। मान का रहर कुर परी है। हमू नहीं जाए, क्या यहाँ लैट्रिन के बहाना ऊख तोरे। दिखाई पड़त काट के बहाई देब तोका, इहो जान ले है। अबे, हे! अबे, हुआँ उखिया के लगा काका का करे बिना तोका हुलत रहन बे? हुलत ना रहन यार। हाँ। उ गरे ऊख खरीदे ना, हमके काका सब बेच दे, वो यार साफ देत रहने चाहिए। हम तो आवत रहे देखे जो ना तू मारा जात रहे यार। अरे यार, अब तू बताया झूठ है। अरे तू खरीदबे, कतो चोराई लेबे, चोरकट तो पहले का है तू। पता है बैठा हुआँ साबसी देत रहन है। जौन देखे हो गाँव बताया जिनको, ठीक है ना? अरे यार, गाँव बताओ ना बताओ, वो सिनाए मतलब आप पहले हमका 1000 रुपये दे। का करबे हो? अरे ना बतावे बिना यार। अरे यार, इतना लंबा, उतने तो हम ऊख खरीद ली साला, जौन करे चोरावे। हाँ तो ठीक है, बता देब यार। सुन ले गाँव वाले। चुप। हाँ, बता दे, दे। दोस्त है, दोस्त खान रहा। हाँ, दोस्त है तो कबो कबो दुश्मनो बन जात हैं दोस्त। का तोहका ना पता है का? हमरे मेहरारू का जो नाटे ले आओ, का है, ऊख गंजी, हमरे पास पैसा है ना, ई तो आवत रहे। बस। उधार मांगे तोरे लगे आवत रहे, फंस गया तो भाई उधार ना, हमका वैसन चाहिए। यार, एमे तोका पैसा का जरूरत है यार? तो कैसे मिले हो? बिहान तोका सवेरे हम देब, सही जहाँ लाइ देब ना यार। देखा भाई, चोरी वाला चीज ना चाहिए, भूखी रहे, समझे कि ना? चल। अरे, तो मैं लिखा ना है ना, भूखी आज चोरी की चीज ना खाए के चाहिए। अरे यार, तू लिखा ना हो, पढ़ा ना हो, नहीं मतलब, ऊपर वाला सब देखा था, समझा? ऊपर वाला तो वो देखा था। का हो? जौन बतलात है फोनवा में, बता दी का भौजी से? का हम बतलात, पागल है का? तोका ये पता ना है बाटे। हमारे प्रचार के हाथ हम बता दे, जान ले। चलो ठीक है, तू हमार बतलाए, बताए दे, हम तोहार बताए दे। ठीक है। हाँ, तू बहुत करबे, हमरे मेहरारू तक बताबे, हम जाए के थाने में रिपोर्ट लिखाए दे। और बोला। पूरे गाँव में बताए दे। बताए दे। हाँ, हमार तो हमका तू साबित न कर पउबे। अरे लेकिन यार। काका वाली बात, जौन तोहका मारत रहन, वो तो उनसे गवाही देवा देब, हाँ भैया, साहेब हमार ऊख चोरावे गए रहन। अब बतावा। चोराए ना रहे। अरे चोरावे तो करे है, हाँ। हम का कहत है? का? त्योहार आ कल। हाँ। काहे दोस्ती में झगड़ा मचावत है? जिंदगी भर झगड़ा हो जाए हमार तो है। हाँ। यही बढ़िया मिल के रहा त्योहार के दिन। हाँ, मिल के रहा, 1000 रुपया दे। अरे तोके गंजी हम ऊख लाइ देब, कट ऊखिए के, 5-7 ठीक है? ना है। तो? कम से कम 50 ऊख। अरे का यार, वो आदमी तो है भौजी। अरे आदमी यही तो यार, एक ही चढ़ाई है, तीन ठी जौन, दुई ठी, तीन ठी जौन चढ़ाई है, बाकी बेचब ना यार। बात करत है। आपन जुगाड़ होटल ना बेचे के ना बेचिए, चला हमरे बगली दो दुकान लगा ले। हाँ, चला ठीक है, हम चलते फिर कुल बता दे, जा तू हमारे बता, हम तो है। जा बता दे, जा। ई कहे रहे लहसुन बोए डाया, धनिया बोवे क्या है? और जोना खेत झुरान कहो काका। हाँ भैया। कस तू बरबरात जाता है। अरे यार भैया, लहसुन बोल रहा, उ बोल रहा ना, घरे वाले कहे बोले है। हाँ। और उ जोना मझ मझ खेत झुराई जाता है। हाँ, खेत झुराई जाता है, पानी चलाई दे। अरे तो यार भैया, पछरिया कब बोऊ फिर? हाँ, बात सही नहीं है। और का हाल है, ठीक है? हाल ठीक है काका, तोहरे लगे आए। केथा का? अरे तनिक जरूरत ये है। कौन जरूरत पड़ी है? हो तो 500 रुपया दे देता, नहीं 1000 दे देते, जौने हो तोहरे, और चार ठी ऊख दे देते। उखिया, अच्छा, हाँ भैया, जानता है। कल चढ़ावे के है अब ना। जान ले, तू तो एक ऐसा आदमी निकले के मांग लेता है। हाँ। ये जने रहन और टक्कर राम। हाँ, आज वो ऊख तोरे आइ रहन हैं। हम देखे है, यहाँ साटत रहा ना। हाँ, हाँ, हाँ। हम देखे है। बतावा, हम कहत ही जौन चीज मुँह से मंगबे, काहे ना मिले? बिल्कुल काहे ना मिला, जैसे हम चार ठी मांगे, दसो मांगब, देब्या? आई काहे ना देब? वह चीज, लेकिन अब अगला समझत ना है ना। हाँ, तो उनका चोरी करब ना छूटे, ऐसे परो साल तोर लग रहे हैं। अच्छा, तो एक काम न करते। अब आज शायद संजोग हम चुप्पे चुप्पे रखा दे बैठो रहे हैं। हाँ। पकड़ गए, खूब हुलाई करे उनका। तो एक काम न करते। हाँ। ओकरे नाम रिपोर्ट कर दिया। चला, रखा जा, तोरी ना पाए, का फालतू टंटा पाली। हाँ। बस सही कहता, लेकिन काका, हाँ। उखिए तो मान ला दे देबा यार। अच्छा। तो गंजी धरे हुआ दे देते हैं यार, और ना हो तो फिर गंजी पैसा दे। भैया ना यार, का बताई? तो पैसा वो 1000 दे देता, जात रहे यार बाजारे लाए लेत। 1000? 1000 दे दे, हो जाए। अरे भैया, संझो तक ले ले है। नाही काका, देखा हम निकला ही बाजारे। और मेहरारू अगर हम खाली हाथ जाब तो फिर जानता है भाई, हमारी इज्जत उतार दे। यार भैया यार, पैसा तो हम खादी के बरे लेहे रहे, का बताई? खादी भी ना? हाँ। अरे दे यार भाई, भियान तो हम लौटा देब की। औ का? मुला एक समझ दे दे, हाँ। कतना है काका? जो 800-900 रुपया है शायद। चला ठीक है, बस बहुत है, 100 रुपया चाहे रखी ला पे खर्चा बरचा के 800 हमार हो जाए। हो जाए ना? हो जाए। भैया हमरे मौके से दे दे, हाँ, हमका खाद लावे के है। अरे भाई ना दे दी यार। अरे नाही, नाही यार, जो बताओ इतनी दूर तू चल के मांगे खुदे आया है। तब यार बार बार कहत है यार तू। ना ठीक है, ठीक है। अरे, एक काम करा काका। हाँ। मेलवा देखे जाबे? जाब तो। नाची हुआ है। नाची है? और का, तोका पता ही ना, ना का? तो सुना, का? हमरे ख्याल से मिला जाए उठा अपन हाँ, अभी चाय पानी चले। तो ये तोहरे पैसों में तो खर्चा करब है ना यार। अरे ओकर कौनो बात नहीं ना। तो हाँ, तो जैसे अब जैसे खर्चा कर रहा है, हाँ, हाँ। ये तोहरे वाले में से जौन आटे काट के लौटाए दे। कहो, हमरे पैसा हमरे ऊपर सर करे चाहता है तू, हमार पैसवा दे भाई। नहीं काका, चला हम अपने खर्चा करब, जानता है। चला, वहीं मिला जाए। चला ठीक है, मुला मिले फिर। बिल्कुल। ठीक है।